अरे माई रे। जा फेंक आउ। गधा। जा सारे, जा। एकदम गधा होए। अरे सारे। कौआ, आवत हऊ? अरे कौआ है? काउ है प्रधान, केस भैंसवन के नहीं चोकरात है? चोकरात है तोरे तबो नाहीं सुनात बा 3 घंटा से। तो काउ है? कौन बतिया बताओ? तोरे मनसेधू बाटे ना? नाहीं बाटे न, मुंबई कमाए गए हैं। कौनो बात है क्या? उनकर वाला काम हम करब। भट्टा दरे, तोहरे शर्म नाहीं लागत बाटे, उ परदेस कमाए गए हैं, तू ऐसन बात करता है, हाँ? मतलब जौन साड़ी वाड़ी लाइ देथन, तो ओका लुआ उआ, ब्लाउज उलाउज, ओका हम लाइ देब। ओका लाइ देब तब पैसा देबा? मतलब हाँ, जौन काम उनकर होत है ना, कुल काम वहीं करब। तू रह दिया करे के, तोरे ऊपर भरोसा उठ गया बा। चला ठीक, छोड़ा जाए, कुल बात छोड़ा, जब नाहीं बाटेन तो कौनो विशेष उनकर काम नाहीं बा। उनके रहे मतलब तो नाहीं, तोहर कौनो काम तो नाहीं कर पौते नो। तू का किया थे, अपन एक आधार कार्ड फोटोकॉपी और अपने जौन एक बैंक पासबुक है, ओकर फोटोकॉपी दे दू, ठीक है? तो का होए? का होए का, तोहार बाथरूम आए बा, हगनौरी, ठीक है? और दो ठो बनवाए देब अपन मस्त, का होत है, आए 12,000 रुपये अकाउंट में, 2,000 रुपये हमका देबू और 10,000 तू लेबू, ठीक? भट्टा दरू, ऐसे नरेगा के जाए 500 रुपया हमें थिमाई देत रहा, और बाकी तू पैसे ले लेत रहा, और हगनौरी वाला आई बाटा है, 2,000 हमें देबा, बाकी तू पैसे ले लेबा। तू बड़ा चतुर निकरत हा। अरे तो जब जाबू घमवा में ना करबू ना, मेहनत के ना, रात के ना, बर्धवन के ना, ना करिया हो जाबू, तो करिया बाटू और करिया हो जाबू। करिया हो जाबू। फ्री में बैठे बैठे घरे पावत हो ना 500। तो उतना पैसा लेबा त काउ जाब हम करई, हम ना जाब करई। तो ज्यादा तीन पाँच जिन करा, ठीक है? अगर तोहर ज्यादा तोहरे चर्बी बाढ़ी होए ने, तो चला घामे में खटा हो जाबू सही, ठीक है? आज पूरा मनइन हम सहेजे ही, अब भाई यहीं है, तू चली जाओ। चला ठीक है, आ जाब हम। हाँ। हाँ। चला ठीक है, आ जाब। 500 रुपये पावत हो तो का चाही बनवइया हो बिल्डिंग। प्रधान के उहे काम आई है, कॉलोनी बाटे, कॉलोनी ना देवाई सकत ह तू। कॉलोनी देवाए होता तो निक से तब हम काम करी थे अपन बराबर। बाथरूम मिलता है ने? हाँ। 10,000 रुपये देता है तू, उतने में का बाथरूम बने? 10,000 में बाथरूम ना बन पाए? ना बन पाए। तो जौन सीटिया ना आवत बैठे वाली, हगई वाली, हाँ। ओका लगवाए लो, और आरी आरी चारों ओर ना पर्दा घेर लो, ठीक है? अरे जा बेशर्मियो, भगवती लूटू। जाता काहे ना वैसे अपने घरे घेर ला। तो अपने घरे का बहुत वीआईपी बनवाए, अपने घरे ऐसे बा, ठीक है? हाँ, चलो देखा तोहार कितना वीआईपी बनवाए है, पैसवा कुल ताई ताई धरे यहाँ, और आए के यही गेगलात है। ऊपर खाली रहे, चारों ओर से वो लगा दो बोरा वाला पर्दा, और तरे सीट लगवाए देब 10,000 में। हम करब ओरब ना, बताई देता ही, जब तलक पैसे न देबा। कुल छोड़ा, तू आवा, ठीक है? आज वो नरेगा खटा, तालाब खोदाता है यहाँ, हम जाते हैं, ठीक है? मेरे पास टाइम नहीं फालतू। तब का आया है, ना टाइम रहा। बड़ी बदतमीज मेहरारू बाहर है। हट जा, आज के बाद आया जी। भौजी तुम्हारे बिन दिल नहीं लगता है, अब क्या करें, काम पे आना पड़ता है। टरारारा। भौजी, ए भौजी। का हुआ है छोटकाऊ? कहाँ, कहाँ रहू है? जंगले में रहे। चल तो हम नरेगवा में कि नहीं आज? हाँ, चलत ही, प्रधनवा आए रहे। आए रहे थे? आज हमारे इतना मूड खराब भरा है ना, ओको उल्टा सीधा बोल दीन ही। सही में? और का? अरे, उ साला बेकार आदमी बाटवे कि हमहू से जाना फंसा बाटे है, 200 रुपये दिहाड़ी मिलत बाटे है, घरे खर्चे बर्चे चलता है ही है, लेकिन तू अवतू नाहीं ना, तो हमार दिल लागत नाहीं सही में कामे में। अब पहले सोचा, कहू के जो लड़के बच्चा है ना, उनका पैसा खर्चा के चाही कि नहीं चाही, बतावा। चाहित है, ये खर्चा बर्चा बा है, लेकिन तू अवतू नाहीं ना, हमार दिल सही में नाहीं लागत, कसम से। तोहरे चलते चलता हुआ ही, ना तो हम जाबे नहीं करी, तो करे मुँहे पे। अब ऐसे तू जैसे बाटू है, वैसने यार प्रधान समनवा का। आयत रहे का करी? अरे एकदम पगलेट यहू का, सस बड़ा छिनरा बाटे सरवा, ओकरे दिल में घस धस गई होबू तू सही में कसम से। धसई का, उहियां तक हमारे भतारे के पूछ लेस कि कहाँ बाटेन, कहाँ नाई। देखू, तो तोहरे बुद्धि है ही नाई ने, प्रधनवा के सामने ने निकरा जिन करा, मुंह ढाक लेवा करा, मुंह ढाक के बात करा करा। अरे तो उनसे कम ना आई यही। हाँ। डंडा संडा धरे रहा ना, खपड़ोई का एक दिन फोड़ दे। हाँ, ऐसे टाइट रहा करा, लेकिन मुंह जिन देखावा, कसम से, ओका साला ना, का जनी के मेहरा फंसाए के ना छोड़ दे बा। ए, त हमरे पाले पड़ाई, त हम बताई देब उनका, मुँहे के माटी लेवाई देब। लेकिन तू रोज काम में पावा करन, तब हमार दिल लागे। चला ठीक है, हाँ। रोज खर्चा बर्चा तू हमार देख ले करा। अरे पूरा जौन आपकी पगार उगार आए ना, तो ओका पूरा दे देबे हमें, हमें एको पैसा ना चाही। हाँ, तो बहुत सही बा। लड़का मेहरा हमार भीख मांगे चले, लेकिन तो ओका खुश रखा। हमार ना सैलरी जितना आवत ना, तू पूरा खाए जा, पूरा। लेकिन शाम के टाइम ना तालाबे में आ जाओ कर मिले खातिर। चले ठीक बा। हाँ, आ जाओ कर, एकदम हम साला कहीं मारी लुटाई दे तोहरे ऊपर पूरे जहान। जानता है? हाँ? प्रधनवा बड़ा हरामी बाटे। हमसे ने इतना काम करावत, इतना काम करावत रहे, एक दाईं गई रहे ना, हाँ। तब समझावा ही नहीं करी। अरे तू टेंशन बिल्कुल जिन ला, प्रधनवा के ना हम बहुत गड़ धोवाई किहे बाटी है, हमार से बहुत ज्यादा बैठत है, हमसे काम बिल्कुल ना करावत और तोहू से हम ना करावे देबे। चलो ठीक बा। हाँ बिल्कुल, तू एकदम महारानी की तरह बैठी रहू और ससुर करिहीं अपने खुदे काम। मना लेबा का? और का? चला ठीक, देखित है। तब की प्रधनवा खटाए रहा ना, गोड़ हाथ करिहाँ इतना पिरियात रहा ना, आज भट्ठा धरा और वो खटाए ना, और पिरिया हमार करिहाँ उरिहाँ। भौजी तू टेंशन बिल्कुल जिन ला, कहा थे तोहार करिहाँ पिराए ना, तो हम खुद आके तेल मालिश कर देबे, तोहार एकदम करिहाँ ठिकाई जाए। वही हमारे बूढ़ा बुढ़उरात हैं, कैसे आउबा? अरे तू जानतू नाहीं, हम बहुत बड़ा चोर मनई यही है। हम ना तो छता पर से उतर के आउब, तब घर में तब तेल लगाई देबे। चला ठीक बा। हाँ, राती का आया। बिल्कुल, बिल्कुल, एकदम टेंशन फ्री रहा। अरे माई, हमरे ना अपन संती हमका भेज देत है, मैं देखते ही कोई देखत है ना, नहीं होए, चलते हम अपन अकेले रील बनाउब। हाँ। वाह, कितना साफ आवत है। एक पहले, हाँ, हाँ, तेरी। का करत हू? चला काम पर जुटा। यहाँ रील बनात हो ना, प्रधनवा बे ना हलालो करे। का यहू है? हम प्रधनवा के डरात ना होई, ठीक हो? डरात ना होई। चला लावा, तसला, पाटा। अबे पता ना आई रहो, जुट ना पाऊ, मोबाइल चलावे लागू है। अब आए अकेले खटम, अकेले हमका अपन संती पैसो ना दे देवे। अरे तो कुछ काम सारान रहते कि नहीं? चला पकड़ा, पकड़ा फेंका, हम भरब खाली। पकड़। अरे, मोबाइल ये धाई दे, धाई दे मोबाइल ये। हमार मोबाइल अगर जहाँ चोरावत गए ना, हम लतियाउब। चला फेंका, जाओ पाटो। अरे मारे, जाला इतना वजन बाटे। भौजी तू ही बैठे, तू बैठे, तू काम जिन। ए, भौजी कहाँ कहीं नहीं जोन बैठी है, हाँ? ये देखा, हमें ढकेलू जिन, बता दे, हमार संती ये काम करते हैं ना। क्या करेंगे संती? चलो तू, मतलब, भरबो करा और ओथा उठौबो करा। चलो अब। हाँ, अब तू ही उठावा, तू ही उठावा। आओ बैठे। इनका तब हम बतावत ही। जल्दी जल्दी हाथ चलावा। और आवा, उठा। अब है तो का ना, हम प्रधान मनई, हम ज्यादा काम नहीं करी, जा तू करा, जा। जा उठा, मुड़े पे लेके जाई ही, जा। हाँ, हाँ, ला। जा। ए, उठाओ ना, उठाओ अपने ऊपर, अपने ऊपर। ये काटो, हमारे से कुल काम करवावत है। ला। इतना बड़ा डाल दे मोहना में। ले ली इज्जत से। अब्बे मारा फट से ना, दतवा गिर जाता है। भर। भर। हटा, हम ना भाई तोड़ दे भाई। भर ताई, भर। अरे जल्दी जल्दी भरा। भरे। ये हो, ये छोटकाऊ। और तो रच बैठे, प्यार वाली बात हो। हाँ, जाए दे, एक बार भरा ही देख ले, भरे अपन धोवे। जानता है? हाँ? तू हमारे घरे रहा करो तब। कहा था तोहार पति गहन बम्बई ने। हाँ। तू हमहिन का अपन पति समझा। तोका जवन सामान घटाई, बढ़ाई, कुछ भी जवन चाही, ए टू जेड, निसंकोच हमसे बोला, तुरंत हाजिर। अबले ना बतावे के, इतना तेज तोहार दिमाग बा। है ये काटो ही बैठ के प्यार वाली बात करबे, छीने आवे है। चल काम कर, नहीं तभी प्रधानवा कुछ वाउब तोहका। ज्यादा बोलू जी, हम मार बाल्टी से दोनों हो जाए मुंह ना। चल काम। ओकर तोहार टकला हो उठे है। हाँ, चल उठा देते हैं, चल। उठा दे, उठा दे। उठा दे। महारानी तू बैठी रहना, ते तो हम ठोस दे मोहना में। चल, ले जा। अरे, जा, सब बोला था। जा, अब हम फेंकम ना अब। आए के खाली अढ़ाइये भे, आयु माए संती पैसा लेत हूँ अपने। ए, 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 मत बैठ। इहो बैठी ही, हमारे छोटका बैठी। दिल लगा लिया है मैंने तुमसे प्यार करके भौजी, दिल लगा लिया है तुमसे मैंने प्यार करके भौजी। ये काटो हमको खटाई के मर गए हैं। अबे प्रधानों के बेटा हर मुंह कुछ आई थी हम। बोला जिन कहा थे हम फट से मारी थी छोटवा लड़के के ज्यादा ही। ये फरुक में मुर्गी उतार ले भाई। अरे। हाँ प्रधान। अरे। दहिए, दहिए, दहिए। केस मैनेजरगिरी होत बा? हैं? ते मैनेजर है? अरे भाई रे। प्रधान का भा? अरे भाई रे। ओका काउ करता है, केस ओका काम करावत है? हमका बस काम करता है, मतलब पार्टी जा रहा है, ऐसा बैठा है। हम नहीं करता ही हो। बैठी है वो। झूठ ना बोलबू प्रधान, हम पूरा हम पाटे हैं, और भौजी के हम उठाए हैं, और हम भरे हैं, एक कुछ ना कहीं नहीं। नहीं, देख लो, हम भरत रहे तोरे सामने। का है? अरे रुका। अब बतावा। प्रधान, जितना ही माटी पटा बाटइ है, टोटल हम भरे हैं। हम पटे ही। ए लड़की, ए चुप। बतावे दे। चुप रह। ज्यादा बोलता है। जितना ही माटी पूरा फेंका बा, टोटल हम भरे हैं और भौजी फेंकिन है, ए बैठ के मोबाइल चलावत है, रील बनावत है। सरऊ चुप रहा, तू इतना चापलूस है, सारे ना हम कुल जानत है। ते भर रे माटी, भर रो भर। हाँ। फुल भरे का, ते फुल भर, हाँ, बताओ ते। भर, हाँ, भरते हैं। फुल भर। सरऊ ना, तोका सारे अब्बे हम लदवाओ बना भर भर ना हग देबा, गदाहू ससुर। एक तो कहा था भट्टा दारू, हम प्रधान के डराइत नाई, काम नाई करित। काऊ, ये काऊ कर? काऊ? का हम प्रधान के डराइत तो रहत नहीं ना, काम नाई करित। इनका सारा डांट देने तो मुँह दे ही। वाह, वाह, देखा, या चुकत बा। वाह। हमारे डांट देने। चल, उठाओ, उठाओ रे, उठाओ का। प्रधान ज्यादा भर दे। उठाओ। सरऊ तू पूरा उठाओ बना बे और ठूस ठूस कचरवा भरवाओ। और भर रे, और भर। हाँ। इके करो पल्ला दे। फिर एक पैसा लेता है ना। चल बस कर। एकरे ऊपर गदहवा के। बहुत सही, बहुत सही। चला। चलो। भौजी, तू उनके वाली कहाँ खोई गो? ले। से। तो जा कर। अरे मकई रे, उठवाओ वो, मर तो फंसियो खड़ी हूँ। प्रधान। जाओ। अरे माय रे। जा फेंक आओ। गदहा। जा सारे। जा। एकदम गदहा होए। अरे सारे। ओ सारे उठ। सारे वो फिर कहबा हमका कॉलोनी चाही, नरेगा चाही। लावा भरी। बाथरूम चाही, लैट्रिन चाही। काम करत गाड़ फाटत बा। चल। तोहका कहा चाही? प्रधानवा रे, का हुआ है? बाजा बनाए, सौदा बनाए चले जाए हो। अब तक पावत रहू 500 रुपये, तब घामे में लखटा ठीक लागत बा। चल। ठीक लागत बा। ले, उठाओ। पैसवा तो ज्यादा ना दे देबा। भौजी उससे ज्यादा बोले जिन, प्रधानवा से मुँह रू ढाके रहा, छिनवा है ये। हाँ, ढाके ही। तैयार चल, हाँ? तैयार चल। तोरे पास ना एक जुगाड़ बा, ठीक है, तो काम ना करे के पड़े। का हुआ है? कवन जुगाड़ है? तू अपन नंबर दे दू हमका, तोसे बतियाब राते में। पैसा ना दे के नंबर मांगता है। तोहार मनसेधू बाटे ना, तो ओकर साड़ी ओड़ी कुल सामान तोहार लागी, मेकअप वेकअप दे देबे ना, ठीक बा? हमार संती तू काम करबा, पैसा हमें फ्री में देबा, हमार घर दुआर बनवबो, तबे देब नंबर, ना न देब। हाँ, नंबर दे दू बस ना, तोहार मेकअप वेकअप सामान सारा ना, ऊपर नीचे के सब व्यवस्था पूरा टाइट कर देब, ठीक बा? चल, फिर मुँह नहीं बाटे, करतब नाई ने। ए, चल, काम पर लग। हम ना करब। चल, अब कितना ले जा? चल, बैठ, कुल मिली अब। बैठ, बैठ, ए, बैठ अब। बैठ जा। इंट्रो लगे, बैठ। अरे, कुर्सी उर्सी रखे के चाहिए। बैठ पहले। तोनन के ना हाजिरी लेते, ठीक है? हाँ, ले ले। और मनई के ना आए हैं ना आज? नहीं, तीन जने आए, बाकी सब अपन खेते बारी में जुटा है, आलू उलू बोवत है। अरे, जनो पियलवा आवत, लेट आवत जवन। पियत होए, वहाँ पी के आए। चला, ठीक बा। चंपा कली। हाँ। तोर नाम है चंपा कली? भट्टा दारू, हमारे माई के नाम है, तोर नाम है चंपा कली। तो तोरे माई के नाम है, तू का यहाँ आयो लेड़ ले? हम मोहना था तूरी देवे, समझा? तब का लेबू, रसगुल्ला? वो सहूर नाई ने। तो पढ़े लिखे के उमर आए, पढ़े लिखे ला आए हो, हियाँ का होत है, लब्भा ले दिहाड़ी मजदूरी करे आए हो। थोड़ो के बुढ़ी काट दिए भाई। अपने माई के ना भेज सकतू? माई हमार बेराम है नहीं, ये काटू, अब हमका भेजत हैं। तो का भेजत हैं? चंपा कली। फूलमती। हाँ, बोला, का हुआ? का हुआ? सूरन है, यहाँ आओ। सूरन है। बैठिए। बोला। का काम ना करे पड़े, ठीक है? अब केहू बताओ जिन, चुपचाप ना अब अपने घरे रहू। 500 रुपये तोरे खाता में आए और 3000 हमें 500 रुपये ना चाही। तब कितना लेबू? हमें 5000 रुपये नरेगा वाला चाही और को जेथे हगनौरी वाला 12,000 रुपये चाही। बस, तबे हम तो चला ठीक हो, तोका 5000 रुपये मिल जाए। सुना पहले बात, 5000 रुपये तोका मिल जाए और का होते हगनौरी वाला पूरा 12,000 मिल जाए। अपन नंबर दे दहू और तोरे आसपास अगर भौजी वौजी होए तो उन्हों से दे दहू, कहाँ से ना हम कम से कम 50-50 भौजी बतियाई थे। तो भट्टा दारू हमार नंबर मांगत हा। तो तू रहबो हम लाइन में ना, सबके लाइन लगा रही थे हम। लाइन लगा रहा था, हम ई काम नाहीं करी थे, हम बताई देते ना, तो मुंह न तूर दे। सुना, पारिक पारा जैसे तू ना खाली रहबो तो उनसे बतियाबो, खाली नहीं उनसे बतियाब, हमारी काम ही है। तोर छिनरा नाम ही है, प्रधान छिनरा। भौजी, तोहका हर के ज्यादा उससे जिन बतिया कर, प्रधानवा से का उससे लबर लबर करत हो? वही देखत ना है, कैसे अपने मुंह से कहत बाटे, बावन भौजी यही ना हमारे, बावन। चुप रहो, का रे भुनभुनात है, चुप। माता फेर बाबूलाल शुभकरण उर्फ चंदू। हाँ प्रधान जी। तोहका नाम ना मिले रे, कि पूरा गउँवा के नाम अकेले रखा है। हाँ, तो हमारा नाम है ये, इतना बड़ा बा है। इतना बड़ा बा, सिर्फ बड़ा दिखाता ही है तू, बटेरे से। और का? जैसे ला तोरे दादा, तोरे आजा, तोरे पापा, तोरे बेटवा कुल नाम हिम बा। नहीं, हमारा अकेला नाम है ये, बाबा का नाम ए अलग बा। लड़की, ए बदतमीज, चुप। का बोलत है ये? ई का बा है? ओ मारे थे हमका। ये हमें पहले मारी नहीं। चुप रहो, चुप रहो, चुप रहो तुम लोग। ठीक है, अब तू सब अपने काम पर लग जाए, तोहर देखी हाफ टाइम है। अगर बीच में कोई छोड़ छाड़ के भागा, कतहूँ गया, कुछ भा, तो हाजिरी कट्टू हो जाए पूरा, ठीक है? ऐसे कैसे कट्टू हो जाए? हमसे आधा करी चाहे पूरा करी, फुल भर के दिहे। और ज्यादा बोलबा ना, जवन है लड़की कटावत हा ना, खटावत हा, अबे 18 साल से कम बाटे है, तो ओका जेल में डवाई देबे हम। चुप रह, चुप रह सारे, चुप रह, तोका मैनेजर बनाइ देब। तैयार हो, तैयार हो, तैयार जा, तैयार जा। हमका जैसे कुकुर बनाए रही, भट्ठा दारू नहीं। बैठ। सारा ज्यादा पोल जिन खोला, तोका मैनेजर बनाइ देब, तू इनका सब देखा ताका। हाँ, हम पूरा जिम्मेदारी ले लेबे, पूरा काम कराब, हमें मैनेजर बनावा तू। और देखा ते भौजी तोका लखत तिरछी निगाह से, लागत तोसे प्यार करत का? पटावत ही है तू, लेकिन गड़बड़ाए देबा तू, प्रधान। हाँ, हाँ। ते पटावत है? हाँ। थोड़ा का एक बार हमसे मिलवा दे, ठीक बा? हाँ, चला ठीक बा। हाँ। हाँ। अगर गाँव में और तो है, वहीं आसपास ना कौनो वहीं भौजी वौजी ने नंबर देवा दे। का फुसफुसात ह? अब तो ना काम कर, ठीक है, काम पर लग जा, हम जाते नाश्ता वास्ता लेके आइत है। हाँ, अरे ठीक बा, हम बहुत सही बात किहा तू। पैसा हमार मिल जाए। हाँ, मिल जाए ते। अरे ते। अगर ना मिले प्रधान कहते ना तोहर खपड़ोई फोड़ देत, हमार नाम ना। तोका भियान से काम नाहीं करे के है। तू घरे में अपन बाजा बनाए लू, सौदा बनाए के अपन ऐसे ऐसे, ऐसे ऐसे ना, ऐसे ऐसे ना अपन कहो। तू भट्ठा दारू बताओ, तब हम ऐसे ऐसे करबै। हमार मर्जी, हम चाहे जैसे रही। हाँ, तो मतलब तोका आवे ना, तोहर मतलब ना नंबर दे देबो ना, हो जाए काम। अब चलते हैं, लेकर नाश्ता। हाँ, जल्दी का हमसे काम करत है। हाँ, उठावा। जितना प्रधान होत हैं, कसम से कहते हैं, बज्र छिनरा होत हैं। अरे बाप रे। मेहरारू देखे ना, तो फाट परेन कुकुरवन। चल काम कर। उतर गया, अब हम मालकिन ना बन, उतर जाई। हम मैनेजर बना ही, प्रधान में बना गया ना। हट। भौजी, तैयारी आवा, तू काम जिन करा, तैयारी आवा, खड़ी रहा। आहा, बहुत मजा आवत कुर्सी पे। लख जिन, लख जिन, फरुआ पकड़। अब भाई मारे ना तो टूट जाता है। काम करे कहा था, काम करे। देख, हम नाचत ही मार रील बनवा। फरुआ उठा कहा था ही? अरे वो का छोटा। ठीक है, हम बैठी। कहो यार, तुझसे भी कुल कहीं नहीं भाई। कहाँ रह गिरा भाई, खो, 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 खो करत का आवत है? डर है यार, दरुइया ने एक भट्ठो बनाए मिले, 2 किलोमीटर दूर पैदल चला गया, साइकिल ना ले रहे। तो बिना पिए ना चल पाऊबा तू? ना। तो प्रधानवा है, चब्बो करे तो का? बताया जिन यार, बताया जिन, कह दिया आए रहे, लेकिन चला गया चला, मैदान करे। मैनेजर भाई यार, चला, जुटा। तू करवाओ यार। हमार से होई के काम, तू कर। ए, इधर आवा, इधर आवा, पकड़ा, एक ले जा। भाई, उठावे का हम ना ले जाब। ले उठाओ। हम भरब खाली। हाँ, उठावा। जा फेंक। अल्लाह, बोले, ए, यार, बाहर। अरे, जा, ये काट ले जा। पी के से मर जाता है। हम पिए ही, हम कुल ढोई डारब, भरा जल्दी जल्दी। हाँ, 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 तो भरा। ढोई डारा ना। अरे, ढोवे चाहे तो कब्बे से। और जल्दी करा, प्रधाने के निगाह में जिन आवत जाया। किस बड़ा खोखत खा खाता है। अरे भट्ठाइये ले ले आज। तब कहाँ? ए, मत नहीं है, फरुआ समाज चलाओ, गोड़ो कट गया है तो तुम्हें लेबू तब। के दवाई कराए? उठाओ जल्दी। ए, तेरी जिया बहादुर। अरे, इस काम नहीं होता है। बाहर जल्दी से, अरे बाहर। भरो जल्दी, जल्दी। हाजिरी मार, चढ़ा दे, हाजिरी चढ़ा दे, चढ़ा दे मार। चला तो हाँ, चढ़ा देता ही है। और काम करा। हाँ, हम काम करता ही। हाँ। पहले चढ़ा। ले जा जल्दी से। रुकी यहाँ भाई। प्रधान हमें बताया जिन कह दिया आए है ना? हाँ? हाँ। और कहाँ जाता तू? हम जाते फिर पिए। अरे, इतना नशा दावे बहिनी। किडनिया फेल होई जा, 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 हाजिरी चढ़ी, जा। भर जल्दी, हम मरी न जाबू, भर। ए, सराऊ, ए। अरे प्रधान। तोका सारे का हम रच के देखे तो मैनेजर समझ ले अपने आप के। तो तो कहाँ है? दे साले, यहीं दे। नाश्ता ना मिले, ठीक है? तुरंत भूखा पेटे रहो। और का पाटे, दो तसला पाटे याद के? पटवाए था वो है उतना। तू का चपकी है, उतार मन से दुआई। दूर। हमार मन से दुआई, का करबा? अरे ज्यादा भौजी जिन बोला भाई, दूर रहा। ना, इनका डराता ही है। तो और चपक जा सारा, वो मर से दू। चपक जाओ, चपक जाओ, का करबा? तोर छाती फाटता। जा सारे तुरंत भाग, छुट्टी, इंट्रोल। पैसो दे दे। पैसा खाता में आवत है, बैल बुद्धि नरेगा के। जा तो नानू, छुट्टी। चल। जा। जा तो छुट्टी। जोड़ दी है, जोड़ दी है। हाँ, जा। चल। भाग तो नानू। आओ, कौन घमेला को ले जा अपन। रख ले तू ही।